अरे अम्मा, हुआ पिन के आए के, चल अब बैठ, देखी त है कौन भूत आवत है हियाँ। अम्मा, का बाटे, तोका भूत देखाता है बहुत। अरे जोखनी, कौन बोली बोलत है तू ई? चल बैठ पहले तो बताई तोका। लिया, जोखू आई गयन बराती से। का जोखू? हाँ, इतना जल्दी कैसे आई गई? जल्दी आई गए? ए, रतिया पर रहे, पूरा दिन हुआँ रहे। ए, अगले दिन हम आवत ही, तो जल्दी कैसे आई गए? बता, कौन बोलत है? जोखनी, ए जोखनी, काहे अम्मा लगे बैठी आ रे? हैं? आई हंसे के समय आ रे, हैं? तू हंसत है हमरे ऊपर? अरे बेटवा, ई कल्हिया से हंसत है, महुआ पीने गए रही जब से। ऐ तोका एक बात बतावे का है। बात बतावे का है? कौन बात या? यह साइड आवा बताई। ऐ कौन बात या? हुआँ से उठ के हुआँ चली जाऊ। हाँ बताई, रुका। अरे कनवा यहरिया लाओ कनवा। ऐ कौन बात या जौन चुप्पे चुप्पे बतवइया है, हैं? इतनी बड़ी बात? हाँ बेटवा, ये बात यह है, अब जान लिया। का रे जोखनी, तोका हम कह रहे बगिया जात ही, महुआ बिने जाबू तू? ये का हंसे के अलावा कुछ नहीं आवत का? रुक तुमका बताई हम। हेलो, हेलो, अरे बाबा बियानी, हम कहेन घरे चला उठ्या। अरे बड़ी समस्या में आई गई। हाँ, बराती से आए, तुरंत तनिक एक समस्या आई है, अब चला आवा घरे बताई तोका हम। अब फोन पे ना बता सके। हाँ, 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 चला आवा। अब हंसू, अब आवत हम बाबा बिरयानी, अब तोहार हंसी सारी सही कह रही है। बम बम भोले। आवा, आवा, गोड़ धरत ही बाबा बिरयानी। अरे, बहुत बड़ी समस्या में आई है हम, बहुत सही समय पे आई है। अब अगर आज ना उठ्या तो बड़ी आफत में हो जाई हम। है, कौन सी बड़ी समस्या है बालक? हम छोटी मोटी समस्या को तो ऐसे ही उड़ा देते हैं। अरे, ये समस्या तोहरे दाएं साइडिया खटिया बैठी बा, यही के देख लेते रही के। कलिया गरही महुआ भी नहीं, जब से आई बा ही ही हू, ही ही हू करे बा। एका देखा कौन समस्या आखिर भय बाटे। अरे जोखनी, अब चुप होइ जाते। ए, लाज लज्जा नहीं बा तोहरे को? ओहो, बहुत बड़ी समस्या है तो। इसमें तो कोई बुरी आत्मा घुस गई है। चलो, अब नीचे बैठो, बैठना पड़ेगा भाई। अच्छा। चल अब बाहर निकल, निकल एकरे शरीर से बाहर। हंसतिया हई, हंसतिया हई। अरे तू जनतू नहीं हम के ही, हम ही बाबा बिरयानी। अब वहीं तारी हंसी तहाँ निकाल दे हम, हमका सब पता है तू कहाँ से आई है। और एक शरीर छोड़ दिया ना है तो हमसे बुरा के होए ना। अब रोए लागे, हैं? देखे, हमार मंतर तुरंत काम करत है। हंसे से रोए लाग, देखे हो जोखू? ये सबे मिलके हमार महुआ बिन ली। हम जाओ ना, अमीर आवे अब। महुआ बिन ली? अरे तो ये महुआ तहा, महुआ थोड़ा उ पेड़े से गिरा रहा। अब पेड़े के महुआ, जेका पेड़ लगावत वही होत है। तहा महुआ हुआ ना बाटे। अब के यहू पहले बताओ। हम ही महुआ वाली। अरे तू अहू महुआ वाली, तोका चाही का आखिर? हमका चाही गट्टा खैर सुपारी। अबहीं तोका गट्टा खैर सुपारी देबै, सीधे एके शरीर त्याग द्या, ना एके मंतर में चली जाबू नरक। ना, ना, बिना ओकर लिए हम जाब ना। सुनिया हो जोखू, गट्टा खैर सुपारी खइहैं, रुका बतावत है तोका हम भाई। अरे, अरे, नहीं, अरे, अरे, हम जात ही, हम जात ही, जात ही, जात ही। अरे, हमका छोड़ दे, जल्दी से हम जाई यहाँ से। अरे, तोका एका छोड़े का है, उ तोका ना छोड़े। जल्दी से फुटक, चल यहाँ से भाग, भाग। जौने बगिया से आ रहे, बगिया से फुटक लिया, बगिया से। एरिया में ना, एरिया में। का नाम है बाबा बिरयानी। बाबा बिरयानी के आसपास झांके ना, और एके शरीर तो तुरंते छोड़ देतो है। हम जात ही, हमका जाए दिया अब। बहुत खतरनाक बाबा है, एसे बच के रहे पड़े। अपने सब साथियन का बतावे पड़ी हमका कि बाबा बिरयानी से बचा रहा, बहुत खतरनाक मंत्र है उनके। भागो। जोखन। हाँ बाबा, बोला। तू कब आया है? जोखनी, अरे तो ठीक होइ गए। अरे उठ जल्दी से चाय बनाओ, हम सुबेरे से आवा ही बता तोरे चक्कर में जब कपड़ा नहीं बदले रहे, आ तू बैठ गए हियाँ जब से, तोरे होश हवास नहीं है, चली गऊ महुआ भी नहीं। लावत ही, लावत ही, चाय बना के लावत ही भाई। अच्छा तो हम चाय वाय ना पीबे, अब चलत ही, मंदिर अब चले का है, बहुत लेट होइ गा है। हाँ बाबा, बहुत कृपा कर रहा, चलिए हम कपड़ा लत्ता उतारी। यानी जोखनी के चक्कर में हम बतावा, ई का नहीं का बा, खोई के बैठी है, ऊ लगाए रही, ना बोलाए होए तोका ठिकाबे न करतई। अरे, ई तो छोट मोट बाधा रही, इहो बड़े भाई हम ठीक है। चला ठीक है फिर, चलत ही भाई। जय श्री राम, जय हो बाबा बिरयानी की।